हँसी बोला बलम, कटि जाई रतिया, हँसी बोला बलम। ओ हँसी बोला बलम, कटि जाई रतिया, हँसी बोला बलम। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे आवा हो ललका बहिनी, आवा, आवा बैठा। कैसी हो बड़की जिज्जी, अकेले बैठी यहाँ? का करी ललका बहिनी, अबहीं की है छुट्टी पायो, कुली टहली से बैठी है तो है घमौनी कराई। अरे बड़की जिज्जी, जड़वा बड़ा जोर हुअत बा यही साइती। यह जान लिया जिज्जी, यह जड़वा में बर्तनवा वर्तनवा माजे जिज्जी, हथवा हथवा कांटा होई जात है, कांटा सुन्न होई जात है जिज्जी, अंगुरिया अंगुरिया। अरे हाँ ललका बहिनी, सुन्न त होई जात है, मुला का करे, बर्तनवा माजे बिना छुट्टी बाय? बहिनी चाहे जेतना जाड़ हुए, बर्तनवा त माजही न का परे है ना बहिनी, आखिर खबवा बने सब खइहैं, त माजे के ना परे बर्तनवा बहिनी। या तो फिर ठंडी में खाबे न खाए, न खाबा खाए, न बर्तन माजे धोवे। का हो बड़की जिज्जी? हाँ, अउरी का, कौनो गलत कहती है? अरे हे बड़की जिज्जी, तुहे का बा जिज्जी? तोहरे त पतोहिया बा जिज्जी, पतोहिया। अरे ललका बहिनी, पतोहिया जहाँ का बाई तहाँ का। खिचड़ी बनावे गई, कहीं खिचड़ी बाद आउब। आज बिसवारन होई गवा, खिचड़ियो होई गए, मुला आवे का नाम नाई लेती हैं। अरे बड़की जिज्जी, आने जाबू तब आए दुल्हनिया कि अपने चली आए? जा ललका बहिनी, मने हम जाई आने वनका, तब अइहैं वही। अरे नाही बड़की जिज्जी, तुहका नाही कहती है हम कि तू जा। अरे जिज्जी, बेटौना कह दिया, अपने भैया कह दिया, जाए ले आवे दुल्हनिया का। अरे दुल्हनिया आई जाए यही जाड़ा में, कम से कम संझा सुबेरे खबा त बनाया जिज्जी, बना बनावा पउबू, बर्तन वर्तन माजे धोवे से छुट्टी पाए रहबू यही जाड़ा में। अब त होई गए खिचड़ी, आखिर कहिया ले रही है नैहरवा में? एक महीना त होई गए जानो। हाँ, हाँ, एक महीना हुअत बाय। तब जिज्जी पठाई दिया जाए, ले आवे भैया। पतोहिया आई जाए त भले रहे। हाँ, ललकी सही कहती है, हमहू सोचती है। कह दी हग्गनवा का जाए ले आवे आज। हाँ, और का जिज्जी। कौनवा केहे रहो कलिहाँ साँझवा के। त कहती रही ही, अम्मा पठाई दिया छोटकनू का, आवे आनी लई जाए। चली आई। तब बड़की जिज्जी, तब कवन दिक्कती बा? हाँ, उहे कहे रहे हैं छोटकना से कि चला जाए ले आए अपने भौजी का बिहान। अबहीं काई सोइन के नाई उठा। अरे बड़की जिज्जी, यही जाड़ा हम जिज्जी केहू का नाई मना कहत रजइया मा से निखरई का। हाँ? हग्गनवा, या हग्गनवा। अरे अम्मा, तहिका कही थी हग्गनवा, हग्गनवा ना कहा कर हमका। अब हम बड़ा होई गया हूँ, कम से कम अब तो हमार सही नाम लिया करा। कितना खराब लागत है हग्गनवा, हग्गनवा कहा तू। अरे तो का करी रे, उहे नौवा निखरत है मुँहा से। अब शुरुए से जवन नौवा बलाए आया, उहे नौवा तो निखरे। आदत परी बाय। आदत सुधार ले आपन अम्मा, हाँ, नहीं तो बिहान का हमार दुल्हनिया आवे लागे, तब तो इहे नाव लेके गोहरौबी हग्गनवा, हग्गनवा। बतावा, कावन इज्जत रही जाए हमार? कहो ललका काकी, तुही बतावा, का लागत है हग्गनवा कहा थी तब? अरे भैया, नीक नाई लागत है, मुला का करबा, माई हुए भैया। अब माई शुरुए से जवन नाव बलाए आई बाटे, उहे निखरे मुँहे से। हे अम्मा, एक बात ही कह दिया थई, आज के बाद हमका हग्गनवा, हग्गनवा कहे ना, हाँ। आज सोझे नाव लिया करा। अच्छा ठीक है बा, ठीक है बा, अब ना लिया बस। कहीं तो तैयार वैयार होई गए, सूट बूट पहिर के। हम तो जानी अबहीं सोइते है। अरे नाही रे माई, कलिहे त कहे नाई रहे कि तोहरे भौजी के जाए के बा आने। हमें याद आ रहा, भिनसरहिन उठ के नहाए धोए के तैयार भया कि वहाँ सोवत है अबहीं। हाँ, राजेश सढ़ुआइनी की याद हमार नींद ना आए। हमरे भौजी के बहिनिया भैया बड़ी बढ़िया बा, सुंदरी, हमका पसंद करत है जाने भैया। हमहू अनका पसंद करी थी। जात हई भैया, आज मुलाकात कई के आउब। अच्छा या भैया। अरे माई, हाँ, जाए के बा आने भौजी का कि नाई? अरे नाही भैया नाही, जा चला जला आवा जाने। आए जाए दुल्हनिया का, त तिनची हमहू का आराम मिले भैया। हमार गोड़ा ओड़ा बड़ा पिराए लागत है। बहारी तो बहारी थी घर आता, निहुरी के करिहैया ओरिहैया बहुत जोर पिरात है। ले आ दुल्हनिया का, दुल्हनिया आई जाए, कम से कम संझा सुबेरे खाब तो बनाए। हाँ अम्मा, हाँ, जात हई लावे। अच्छा हे भैया हे, तिनची मेरा मीठा लेहे जाया भैया। अरे लाई जाबे अम्मा, काहे न लाई जाबे, का हुआ बेइज्जती करावे के बाय? अच्छा ठीक बा भैया, त फिर जा, सौकेरे चला जा, सौकेरे लइके चला आवा। हाँ अम्मा, हाँ। चला बड़की जिज्जी, अब त तहार पतोहिया आई जाए जिज्जी, तुहे जान लिया, कौनो टेंशन ये बनाई ना। माई, अरे या माई, आई गई भौजी, ले आओ ढरकौनवा। खोल भैया, खोल, करवा, करवा, खोल। निखरे दुल्हनिया। अरे गौती नाय हो चंपा बहिनी, तोहारी भौजी आए हैं। हाँ, गावा हो बहिनी, गावा चंपा, तोहारी भौजी आए हैं, गौती नाय। उतरि आवा दुलहिनी काहे सरमानिउ, उतरि आवा दुलहिन काहे सरमानिउ। निखरा भौजी, निखरा। उतरि आवा दुलहिन काहे सरमानिउ। अच्छा बस कर अम्मा, बस कर। चल अब चल घर में लेके चल भौजी का। पकड़ ले रे चंपा, अपने भौजी का पकड़ ले। नहीं तो गिरी उरी जाए, लहंगा पहिरे बा। आवा भौजी, चला, चला, घर में चला। कवन रंग की गाड़ी, कवन रंग ड्राइवर, कवन रंग की गाड़ी, कवन रंग ड्राइवर, कौने रंग कई भैया जी लाए मोरी भाभी, ओ कौने रंग कई भैया जी लाए मोरी भाभी। कौनी रंग कई गाड़ी, कवन रंग ड्राइवर, कौनी रंग कई गाड़ी, कवन रंग ड्राइवर, हो कौने रंग कई भैया मोरी लाए हैं भाभी जी, कौने रंग कई भैया मोरे लाए हैं भाभी जी, कौने रंग कई भैया मोर। चले रहो चंपावा, चले रहो हाली हाल। अरे बड़की जिज्जी एतना ना उतैली है, दुल्हनिया घूंघट काढ़े बा, लहंगा पहिरे बा, बेचारी धीरे धीरे तो चले, लहंगा संभारा कि चले हाली हाल। हो लाल रंग की गाड़ी, काला रंग ड्राइवर, लाल रंग कई गाड़ी, काला रंग ड्राइवर, गोरे गोरे भैया मोरे लाए गोरी भाभी जी, गोरे गोरे भैया मेरे। ओ लाए गोरी भाभी जी, गोरे गोरे भैया मेरे। चला भौजी, चला घर में हाला। अरे हे माई हे, भौजी घूंघटा तिनची खोली दे, नहीं तो कहूँ गिरी जाए। कुछ देखाता हुए वनका। ए, चला, चला, अब घूंघटा अंदर में जाके खोली है। चल बहनी, लेके चल, चंपावा लेके चल अपने भौजी का। चला भौजी, चला। हो तेरे पायल की मधुर आवाज, दुल्हन धीरे चलो। हो तेरे पायल की मधुर आवाज, दुल्हन धीरे चलो। धीरे चलो भाभी, धीरे चलो। तेरे पायल की मधुर आवाज, भाभी धीरे चलो। तेरे पायल की मधुर आवाज, भाभी धीरे चलो। ले चल बहिनी, ले चल दुल्हनिया के लेके चल अंदर आवा। रेलिया बैरन पिया का लेहे जाई रे, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का लेहे जाई रे, रेलिया बैरन। जौन सहरवा में पिया मोरा जइहैं, जौन सहरवा में पिया मोरा जइहैं, अगिया लागे, हो अगिया लागे सहरा बरी जाई रे, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया का लेहे जाई रे, रेलिया बैरन। ए बहिनी, जब परानी आपन घरे नाय रहत बहिनी, कहूँ बहिरे परदेस रहत, त मना नाय लागत हो। का करे मुला, चार पैसा ताई बहिरे जाइन का परत है। चार पैसा कमाई है ना, त कहाँ से घर दुआर चले बहिनी? आज हमरे बड़ी मोह लागत है बहिनी झिनकू के बापा के, का करी? रेलिया बैरन पिया का ले जाई रे, रेलिया बैरन। ए अम्मा, लावा अम्मा, लावा, ता मुड़वा मीज दी। अरे हाँ दुलहिन, मुड़वा तो पिरात ही रहा। ए बहिनी, वहीं जा, वहीं खिड़किया पे झंडू बाम धरा होए, वह झंडू बाम वाला आवा, उहे लगाए के मीजा। एहे हई अम्मा, झंडू बाम वाला एहे हई। अच्छा बहिनी, अच्छा, आओ मीज तो फिर आओ। आज भिनसरही से टरकत रहा मुड़वा हमार। अरे चिंता न करा अम्मा, अब्बा ये से बढ़िया मीज दिया बना कि टनके न कभा जिंदगी में। हाँ दुलहिन, हाँ, मीज दिया बढ़िया क्या। देखियो बहिनी, देखियो, देखियो बहिनी, हमार पतोहिया केतनी नीक बाटे। देखा हमार केतना सेवा करत बा। अबहीं बहिनी दुइयो रोज नाई भवा आए। अरे, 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 ई का रे माई? अबहीं भौजी का दुइयो रोज नाई भवा, तहन से मोर मेजुआवे लागी। अरे त का भवा रे चंपावा, हमार पतोहिया हुआ, का भवा मोर मेजती बाय त? यह आ जे माई, अगर हम जाबे, ऐसे हमरो बियाह हो जाए, हमहू अपने ससुरे जाबे, त हमहू ऐसे, माने, जइया जाबे वही दिन से मोर गाँड़ मेजे लागा बूढ़ा के, इहे चाहत हो? अरे त का भवा रे बहिनी, ई त सहूर संस्कार हुआ बिटियन का। अब पतोहिया दुलहिनिया सीखे बाटे सहूर संस्कार, तब आपन देखावती बाटे, करती बा, तब अच्छी बात ही आए। नहीं, नहीं अम्मा, नहीं, कोनो अच्छी बात ही ना आए। हाँ, ये भाई भौजी के हाथे का मेहंदी नाई छूटी। भाई, काल है आई, आ जाए, सेवा पाती करे लागी है ना कहीं चले। अरे, बड़ा महाती है भौजी का पने। हाँ, तो माई काहे ना महाब, हमारे एकलौती भौजाई हुए। तो भौजी चला अंदर में चला तू। हाँ, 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 ले जा अपने भौजी का कोठरी में बंद कर दिया, हवा बयारी ना लागे। अरे का हमार भौजी हियाँ बैठी रहे, बहरे चार मनई देखिए, नजर लगाई दइहैं हमरे भौजी का, तनी नीकी बा हमार भौजी। चला भौजी, चला घरे में चला, आओ बनाए है सब्जी पूरी, चला भौजी खाई लिया जानी। हाँ, हाँ, लाई जा अपने भौजी के सब्जी पूरी खवावा। हाँ, और का रे अम्मा, का खवाओ बने? अब अपने भौजी तक ला सब्जी पूरी बनाई दी, बनाई दी, नाश्ता टाइम भवा, चला हमार भौजी नाश्ता कर लिया। दोपहरे खा बनाओ दाल भात रोटी, तो खा खाइए हमार भौजी। हाँ, लाई जा, लाई जा, चाय नाश्ता कराई दे दुल्हनिया का, और लाई के हमहू का चार ठो पूरी और सब्जी दे दे, हमहू खाई ली। हाँ, हाँ, पहले चली अपने भौजी खवाई, तो ही लागे, तो ही टहलाई थी। अरे आ बहिनी, अब भौजी के आगे हमार कौन मान, माई के भुलाई जाती है। अरे नहीं रे माई, चला भौजी, चला, अच्छा चला। पुड़िया सेराई जाए तो मजा ना आए खाई मा। चला बहिनी। देखत या बहिनी, हमरे बिटिया है चंपा, भौजी के आया बहिनी एकदम फिरिंगी भया है। वैसे तो बहिनी हमरे पतोहिया में कौनो कमी नाई ना, सहूर संस्कार सब बढ़िया बाय बहिनी। हाँ, देखियो बहिनी, काल ही से आए बाय, दुई रोज होइ गवा, मुला ओकरे मुँहे के अबहीं एक्को भाषा सुने ना होबू, एक्को शब्द। केतनी सीधी साधी बाय कहो बहिनी। चाय नाश्ता किहू कि ना अबहीं? किहन, किहन, चाय नाश्ता किहन। बहिनी बनाए रही सब्जी पूड़ी, खायन तो। चला भले बा। ठीक है बा, जाई ले आई तोहरी ताई, तू करिए नाश्ता बा। अरे नाही, रह दिया हो, तू खाए है तो जान लिया हमार पेट भरा बा, बस तू हमरे लगे बैठी रहा बस। अरे का मजाक करत है, जाई ले आई खाई लिया, भूख लाग गई तोहरे। अरे नाही नाही, कहा तो है हमार पेट भरा बाटे, तू बैठी रहा बस हमरे लगे। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। चुप रहतिया, अब अम्मा, अम्मा सुनी लेइहैं तो का कहिहैं? का कहिहैं का? ओ भैया, का अपने मेहरारू से दुइ बात बतलाए ना सके तो का? भौजी, ए भौजी, ले भौजी, ये हमार टी शर्ट ये धोए दिया था, अब जाओ कबड्डी खेले। धो दिया, यहीं पे धो दिया। नहीं, नहीं, धोए के नहीं ना। ससुरऊ नहीं के कबड्डी खेले जाता यहाँ। हाँ, या नहीं, हाँ, तार शर्ट धोवे है, हैं? या नहीं, हाँ, टी शर्ट धोवे है? नौकरानी हुए का? अरे चुपाई मार के हो, काहे गुस्सात है यहाँ? आखिर हम उनके भौजाई हुई, हमार देवर हुए, धोए दे तो का हो जाए? नहीं, नहीं, धोवे के नहीं ना। जा रे सारे जा, लेके जा अपन कपड़ा धोआओ अपने। का हो भैया, भौजाई के लइका बड़ा घमंड करता है, आय? आन के लायन हम, आन के लाया त का तहार होई गई, मेहरारू हमार या। अरे तहार कपड़ा धोए, जाके कल हम अपन कपड़ा धोए लिया। हाँ ससुर का जैसे हमार मेहरारू इनके नौकरानी भई बा। रह जा, रह जा भैया, रह जा, अब्बे हम बताई थी। हाँ, हाँ, जा बताई दिया, जा। तू मुँह जैसा हया, देवर को नाराज कर दिया कि नहीं? तनी दिया लागत धोआ में ठुटी साइड। भाई झटापट धोए दी, बेचारू गुस्साई गए। गुस्साई दिया। अबले के धोआवत रहा, यहाँ, अबले के धोआवत रहा। या देखा अब कहिहैं भौजी कहे धोआवे का, अब भौजी धोई ना आई। का कहिहैं का? भौजी, ए भौजी, ए भौजी, तनी हियाँ आवा तो। का भाई हो, नदी फारी फारी चिल्लाती है यू। अरे भौजी, यही चूल्हा पे मैगी छौंके है, मैगी। ये मैगी देखे रहो भौजी, जरे न पावे, हम जाई तुझे हरियर धनिया ले आई चटकीला चाची खिया से। अच्छा, अच्छा, माने हम चली चूल्हा रखाई है। अरे भौजी, हमार चूल्हा रखावे वाली कौन बात बा? आखिर अब तोही का खाना बनावे के बात है। खाना बनावे में चूल्हा रखावे वाली कौन बात है? बोले हम बनावत रहे तो का, मने बताई दियो, चाउर डिब्बा कहाँ बा, आटा डिब्बा कहाँ बाटे, नोने डिब्बा कहाँ बा, तेल डिब्बा कहाँ बा? अब तोही का तो संभाले पड़े रसोइया। बहुत ढेर डिब्बा बा तोहरे घरे में। अरे भौजी, बाय काहे ना? अब कहती है, हम ही का संभाले पड़े रसोइया। अरे तो भौजी, और का संभाले? एतना दिन ले हम बनाए हो भौजी, तू आई गए तो बनौबू ना? बहुत सही कहती है। रह जा तू घबरा ना, हाली से तहार बियाह कइके तुहाँ हियाँ से खदेड़ी थी हम। हाँ। अरे मोरी मैया, भौजी तो का कहती है? माने तो हम का ससुरे पठैया है? ससुरे ना जाबो तो का यहीं रहबो? देखा, अब झट्टे मंगनी पट्टे बियाह तहार हम करवाई थी, हाँ। हाँ? गई, अब चली हम चूल्हा रखाई ना कई। हाँ। हाँ? अच्छा हे, सुनत हा? का भाई, बतावा। हे लखाओ, जाए के ना बजरिया से फेयर लवली क्रीम ले आवा हमारी ताई। एक ठी लाल लाल लिपस्टिक ले लिहा वैसे, आ एक ठो गुलाबी कलर, आ एक ठो नारंगी कलर। लाल, गुलाबी, नारंगी, तीन कलर के लिपिट्टी। अही चुपाई मारे रहा, हमरे लगे पैसा ना है ना काजर सेंधुर लिपिट्टी लावे के, जानियो। कैसा पैसा ना है ना? पैसा ना है ना कैसा? अरे अबही परह ना चौथ रजवा त लइके आए रहे हैं। वासलीन, बोरो प्लस, का जानी का का अगर हम बाइस मंगाए त रही, कुल लइके आए हैं बजरिया से। कुली चुक गवा तहार। अरे त बोरो प्लस मंगाए रहे, वासलीन मंगाए रहे हैं, फेयर लवली क्रीम ना मंगाए रहे, जाने? फेयर लवली क्रीम ये आज खत्म भाई। लिपिट्टिया, जाए के लेके आवा बाजारी से हमारी ताई, फेयर लवली क्रीम वाली लिपिट्टी। अबही पैसा ना है ना, जाने हो? पैसा हुए तो खरीद के लाऊब। कैसा पैसा ना है ना? कैसा पैसा ना है ना? अरे बिना पैसा का मिली जाए रे फेयर लवली क्रीम? हम ना जानी तो का कुल जाने की नहीं, जाए के हमारी ताई लेके आवा। तब तक कहत रहा कि हम खूब कमाई थी रुपया, खूब कमाई थी। ए बहिनी हे, का कहत रहे? कहत रहे हमरे दुई तल्ला घर बना बाटे, हमरे पक्का बना बा, पक्का टाइल लागी बा, टाइल हमरे घरे में। हे देखा बहिन के घर ना पलस्तर भवा बाटे। अरे, होए जाए धीरे धीरे। अच्छा, अब जाए के हमारी ताई क्रीम पहले लेके आ, तो वही लागे तो ओकर खाना पानी दिया, जाने की ना? अरे, जब पैसा ना आने तो कहाँ से ले आई रे क्रीम? हमरा लेके आऊब। लेके आऊबा कि ना लाऊबा क्रीम? हमरा लाऊब क्रीम। अच्छा, रह जा, रह जा, अब बताई तहार, रह जा। जा, रह जा। ई जवन रखा है बेटी हियन का झोटा ना, उखाड़ ले पकड़ के, हाँ। ले, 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 ले। ए, मेरे मैया हो, अरे छोड़, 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 का करत है तैं, हाँ? का करत है? नहीं, नहीं, आ ले, ये तो आ ले, आ ता झोटा उखाड़िन के रहब हम, हाँ। अरे मोरी मैया हो। ऐसे कहत रही अम्मा, ऐसे कहत रही भौजी, कहत रही अब तहार बियाह कराई ए माई, ई तोलहने कारनामा हुआ, तोलहने बढ़ाए है भौजी का तोलहने। हमरा कौनो इज्जती नाहीं करत है भौजी। तू, चंपावा, और भैया जमाना है, तोहरे सब जने मारी मानत रहे हा, मारी एकदम मूड़े चढ़ाई लिहा, तब भाई नचावत ही है नाच, जाने हो? मारी एकदम मनबढ़ कइ दिहु तोहरे सब जनी, मनबढ़। तब भाई अपने मन के करत ही है कुली। हमहू खाब मांगी तो देती नाहीं, कहिया तोहरे हाथ नाहीं ना, तू उपासी के नाहीं खाई सकतिया। अरे भैया का बताई, एकदम मारिस खोपड़ी पे चढ़ी गए भतार काटी। अरे मोरी मैया हो, अरे अम्मा बचाई ले रे माई, अरे अम्मा। अरे का भवा रे, का भवा, का भवा रे भैया? अरे अम्मा, अरे मोरे अम्मा हो, बहुत ही मारे भाई हमका। अगुअरवा पिछुअरवा चारी वरिया धई के कूट देहे बा करछुलिया लाय। अरे अम्मा हो। हाँ, हाँ, बहुत सही कहे यहाँ भौजी, बहुत सही। लइके उड़ा रहे अपने मेहरारू का ना, अब लिया मजा मेहरारू के, हाँ। अरे मोरे अम्मा। उठ भैया, उठ, उठ, खटिया में बैठ, खटिया में पाए। रोओ ना बेटवा, रोओ ना। भतार काटब, अपने मनसेधू क मारे यहाँ देखत या बहिनी। ए बहिनी चंपवा, ए, दौड़ बहिनी पानी वानी गरमाई के लइके आओ। मीज दे अपने भैया के हथवा गोड़वा। का रे माई, अब तो हम मीज देबे करबै। मुला भौजाई ऐसे करिए सबके साथे, ऐसे चले काम? नहीं, नहीं, ऐसा काम ना चले, हम एकरे साथे अब ना रहबै। जब देखा तब हमका मारा करत है, राती में गोड़ मिजुआवत है हमसे गोड़। आहि रे मोरी मैया, का रे घोचुआ, ते गोड़ मीजत है दुल्हनिया के? आय अम्मा, नाहीं मीजी थी तो हमका लतना मुकना मारत है, यही के ताई मीजी थी रोज। हैया धरू नहीं के, पहिले काहे नाई बताया? अरे माई, इनका मजा आवत रहा हुए ना, मेहरारू गुलाम बना रहे तो का करा बतावई? नाहीं अम्मा, अब हम एकरे साथे ना रहब, एकरे साथे अब ना रहब अम्मा, एका भगाई दिया एकरे घरे, वहीं रहे। हाँ अम्मा, भैया सही कहत हैं, इनका भौजी के लई जाए के इनके नैहरे के आवा, 2-3 साल ले लउबे न करा, ठंडी हो जाई है ठंडी। हाँ अम्मा, चंपावा सही कहती बाय, ऐसे भले तो हमरे सब पहिले रहे ना अम्मा, सुख से रहा जावा जाता रहा, दुई कवर खावा जाता रहा प्रेम भाव से मिल के। ला जब से भौजी आए गए हैं भैया, तब अपने सबके साथे कहियो खाना नाहीं खाते, और ना तो कहियो सुख से खाना मिले, खाना अपने पास ही के हमरे सब खावा जात है, अब खाना नाहीं ढंग के बनौती। अच्छा चुपाई मारे रहो भैया, चुपाई मारे रहो, परेशान ना हो, परेशान ना हो। अब फोन लगाई थी, इनका बाप आवे, इनका लइके जाए। हमरे सबका हियाँ लात घूसा नाहीं खाए के बाटे। ऐसे पतोहू करत ही बहिनी, ऐसे सबके पतोहू करत ही। ये नहीं मानो खे पतोह भई हैं। तावा अपने मनसेधू क मारे हैं करछुली लाए।